का करत हो? का करत है, का ये चलत है खेते ओते जौन है, तो काम पड़ा है। एक ठो बात बताई? कौन बात है? का गुर्रात हो? अरे बताओ पहले। वो नवरात चलत है ना? हाँ। चलते अयोध्या घुमा लेते हैं। चुप रहते हो, तोहका नवरात नवरात पड़ी है, दुर्गा पूजा पड़ी है, यहाँ खेते में साला धान सुखाए के बाद निराई बिना सब बेकार होता है, और तोहका मेला पड़ी है। तोहार धनवा गोहुआ हर समय लागत कहीं लऊ जाए के मन कहत है। अरे जब टैमिया मिले तो चला पहले खेते में काम करा लिया पहले, ओके बाद चला घुमाए लो, कौनो कुछ कहत हो रही हम। हम खेते में काम कराए न जाब। अब काहे न जाबू? ऐसे जब तू कहीं ले न जाबो तो हम खेते में काम कराए। आओ भैया। का बिजली? ऐसे नहीं बैठा है। का बैठा है यार, तोहरे भौजी मेला मेला करे हैं, खेते में झगो काम पड़ा है भाई। हाँ। जिद करे हैं। जा कमवा तू कइ ले, का कहिया था? हाँ। भौजी जाए मेला हम ही देखा लिए, नहीं तू ही चला जा। No, no. का घुइरा था, उन्हें भगा ले जा काम। यार जाबा इनका मेला देखावे छोट भर के है, कहूँ दोनों हेरा जाबे तो का करबे हम? हम तो बिना मेहरारू हो जाबे। दुनिया भर घूमत है तो तुम्हें का कहिए हेरा जा भाई? मतलब दोनों जगह देवर भौजाई के साठ गांठिया है? नाही, दोनों जने चली तोर धान निरवाई कटवाई। अरे तू हो तो जरूरी है। जा करा। मुँह फुला के बैठी है वो। हमरे सब ना जाबे, जा कर। तोका मेला मेला पड़ी है, लिया अपन जा, देखा मेला सब ने। हम जात हई। अरे भाई साहब, ए, भागा जी यार भाई साहब, भैया। का बैठी यार? जहाँ रहबे ना करे, तब का करे के बोले दूसरे के भरोसे? हाँ। अरे भैया, कम से तोहू घर के, तोहे कोनो काम तो है ना, खेते भाई मतलब है ही ना, है ना। हमें योगी चाचा फ्री में गए थे, तो हम का कर जाए खेते में? अच्छा, और राशन न मिले तो का करबा तू? अरे कैसे न मिले? तो भैया जा हो, जानकारी के घूमा तू जा, हम जात है यार। ए बा, हे, भागा नहीं, हे भैया, हे भैया, अरे सुना हो। का मेला नहीं मेली, देखा था गुस्सा उस्सा चला गए। अरे चला गन तो चला गन, चला काऊ काऊ खाबू। कुछो ना। जौन ले खो ले ले। हम जाबे न करब। अरे पैसा वो न दे ही, पैसा तो हम धरे ही ने। कहा था चलो खेते में काम करे, तब वो लेके जाते कहीं। खेते में मत जा, चाहे खाए को मिले चाहे जिन मिले। ये कहा थे अपना दोनों जने घूमत हो, मेला मेला करत हो, हम कहीं न जावे। अरे चला छोला फुल्की खाए चलिए और का। नहीं तू जा खा, ले जा अपने भैया खवा लावा। अरे चला बिलानू उठा। अरे नहीं। अरे चल तू हो। ले जाओ नहीं खवा लावा। वो ना खाई, उनकर पेट झरत है। नहीं हम जाते। अरे नहीं चला मेला देखा लिए। मेले ना मेला। चला मेला में। भाई बहनों का पीएसपी राउंडर चैनल में आप सभी का स्वागत है। ऐसे प्यार दुलार देते रहे आप लोग, सब्सक्राइब करिए, लाइक करिए, कमेंट करिए। मेरा भी चैनल है बिजली जौनपुरिया यूपी 62, उसमें भी आप लोग का स्वागत है। आप लोग चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, कमेंट करें। बहुत बहुत धन्यवाद। आप लोग इतना प्यार दुलार दीजिए कि ऐसे हम लोग आप लोग के छोटा छोटा जो बड़ा बड़ा जैसे भी होगा, हम लोग के जो कला रहेगा वो जरूर हम लोग के आगे दिखाएंगे। वीडियो में प्यार दुलार अब जरूर दें, बहुत खूब ज्यादा। हो फिर कुल ले कितना हाथ में बताओ। बिजली। अरे जितना हो सका चाहे जितना दे दे, क्या करें भाई। तो नमस्कार दोस्तों, प्रणाम। हमारी करमचंद देहाती, हमारे बिजली जी हैं सिंगर जौनपुरिया, पूरे यूट्यूब पर धमाल इस समय मचा है, एकदम वायरल हो चुके हैं। और बहुत प्यारी सी कॉमेडी है, सर्वेश की पूरी टीम है, इनके साथ सचिन जी हैं कैमरामैन भाई, जिनका भी नाम हो। आप लोग जितने लोग दर्शक देख रहे हैं, हम चाहेंगे कि इनकी वीडियो को खूब देखें, कमेंट करें, लाइक करें, शेयर करें और खूब आशीर्वाद दें। आइए, लव you. ठीक। जा झाड़ के चड्ढी उतार के भागा। कौन डरा रहा है?